ए दुलहिन, तू हियाँ हयू खड़ी? ए दुलहिन, हम तो जाने गयू नैहरे। हम सुने त कहाँ तहार काका बहुत तेज बीमार हैं, और सुने रहेन है, त हम्मे लाग कि तू चली गयू नैहरे, तू हयू ना। नाहीं हो बुढ़ऊ, गए तो रहेन है, गए रहेन है, लेकिन चली आएन है। जानबे करत हो, घरे दुआरे केहू बा ना त का करे, कब तक वहीं बैठी रही, तुहीं बताओ। हाँ दुलहिनिया, सही कहत है, जब घरे दुआरे केहू ना बा तो अबही जाए के परे, अब तो बिना आए थोड़ी बीते। अरे छेदी काका, तू अबहिन दखिनहा भौजी के ना जनत्या। अरे निरहू भैया हैं, निरहू भैया, ए जानत हो, गाड़ी लेहे हैं और सन्न से जात हैं, सन्न से आवत हैं वही से। अरे सुखवा, कहिया गड़िया लेहन निरहू भैया? हमसे तो ना बताएन एक्कौ आखर। अरे बताए होतन, तनी मुँह मीठ कइ लेहे होइत। तनी कहित, भैया चलो हमहू घुमाए उमाए लाओ, कुछ खियाए लाओ। अरे लेहे हैं छेदी काका, अब तोसे बतइहें का? बताए दइहें त अब्बे जान जाबो। कहो दुलहिन, केतने में गड़िया खरीद गया है? अरे तोहरे सब तो चोरी चोरी कइ लेत हो, हमसे तो कौनो रइये सलाह ना करते हो। बताव, हम्मे तो कौनो चीज पता है ना कि का तोहे लोग लिहव, का दिहव। हे बुढ़ऊ, ज्यादा कुछ लेहे ओहे ना है और ज्यादा सनकव ना इनके कहे। अरे एक ठो पुरान धुरान दुई चक्का रही, उहे लई उठा बाटे, उहो 20,000 के लिहा बा बुढ़ऊ, 20,000 के, ज्यादा रुपया ना लगावा बा। कहाँ छेदी काका इतना रुपया रहा जौन इतना रुपया लागी? तोहरे लोग तो वही सुखवा के कहे सनक जात है, सनक। अरे वो जौन कल्हिया पुरनकी गड़िया ठो लेके आवत ना रहेन है, तो देखे रहो, कहो कि बेटवा के कहे गाड़ी आ, तो हम बोले ना है, हम कहन बा पुरान देखबो तो कहबो ये पुरान गाड़ी लेहे हैं। अच्छा हो बेटवा, तो ओका तो जानी थे जौन तू गड़िया लइके कल्हिया आवत रहे, ओका तो देखे रहेन। हम तो जानी कौनो नई उई गाड़ी लिहो, हम्मे ना बतायो। अरे छेदी काका, इतना रुपया ना धरी बा, जनते है कमाई धमाई एक पैसा के ना बा। अरे वो ले इतना, ये मारे रही एकदम पीछे पड़ी रही, कहाँ लई लेव, लई लेव एक ठो गड़िया, लई ला चले वाले ताई कुछ चाही, देखा था कुछ ना बाटे। हम कहे चला जब कहते हो तो लई लेत है। हाँ छेदी काका, अब तू ना जनत्या, ना जनते, जाना था बा नैहरे वैहरे भी है, जाए के रहन है, गए जल्दी से काका के देख के चली आए। अब के कैसी सिफारिश करे कि बहिनी दे दा, भैया दे दा, अपने बा ना, जल्दी से चला जा। अरे तब तो बढ़िया बाटे, कहूँ आवे जाए के रहे, अब लखे के न रहे, फट से मांगा और चल परा। हाँ, अब कहूँ आवे जाए के रहे, हमहू का कह दे, अब दुलहिनिया दे और चली जल्दी से। लेकिन दुलहिनिया, गड़िया तो मांगब, लेकिन नहिकारे ना। देखित कौनो चीजिया तोहनेन क रहत है कि देत्या ना, तुरंते मना कइ देत है। अरे छेदी काका, ऊ जमाना जाए देहे रहा, ऊ जमाना जब पाई जात रहा, अब ना पइब्या, अब के जमाना बदल गया। हाँ, हमहू जानत हई सुखवा, हमहू जानत हई, पता बा। अरे एक दिन आ रहे है के सारे छाता मांगे बरसतवा में, छाता ना देहन है, नहीं निरहू भैया रहन, कहेन कि छेदी काका हमरे एक्कै छाता बा, हम कैसे देई? और देखेन सारे दिन भे सोए हैं, कहूँ गएन ना छाता लइके। तब जनते हयो तो का करे आपन मुँह खराब करत है? अरे जहाँ जाना मिले वह मुँह खराब करे के चाही, और जहाँ जान लेक न मिले वह ना इज्जत आपन गंवावे के चाही। ठीक बा, तुहूँ जात हो जहाँ ना मिले तुहूँ आपन इज्जत उतार देत है। नाही छेदी काका, ऐसन बात ना बा। अरे जब तोहरे गरज लागे तो लई लिहो, चला जायो, लेकिन तू चलाओ तो न पइबो। अरे कह दियो ना निरहू लिया के चला जइहें, जब जाए होए के रहे छेदी काका, तो सोचा ओचा ना निरहू से हम कह देब, चला जाओ छेदी काका बूढ़ मनई हैं। तो जनते है ओ बुढ़ऊ, लिया के चला जइहें, ऐसन ना सोचा, हाँ? चला जइहें, तनकी घुमाए टहराए लइहें जहाँ जाए आवे के रहे। भैया लोग का कही, मेहरारू ऐसन होत ही। ए, हमार तो मना कहत, इन्हन के सारन के कहूँ न लइके आए गे, इन्हन के सारन का ना आपन सरी चीज न देई, सरी फेंक देई भले। इन्हन सारे इतना नीच हैं, इन्हें के देख मन ना कहत है। लेकिन देखत है, जनी हमरे धर्मात्मा बनी हैं भैया बहिनी, धर्मात्मा। देख ले भैया लोग, देख ले कैसे इहे कहत हैं, ले आए के चला जइहें। अब बताओ, इनका सारन के हम ले आए के चला जाबे? ठीक बाटे छेदी काका, जब गरज लागे तो बतायो, चलबे काहे न भाई, चला चलबे। लेकिन चलो, अब कहूँ देर होत बा, हम लोग कहूँ जात हई, अब आज तोरा सब रोक लिहो। कहाँ जात रहे हो भैया? जाओ, जाओ, ना तो देर होइ जाए, जाओ। हे बुढ़ऊ, कहूँ ऐसन ना जात रहे है कि हम कहे चलो जौन बाटे उन्हें तिवारी के बिटिया बहुत परेशान रही सुने रहे। हम कहे चलो अकेले हम हई ना, जिज्जू ना हईन देखात, पता ना जिज्जू नहीं खियाँ गा हुइहैं। और हम चली गए रहन माई खियाँ, वहाँ से आयन देर हुई है। हम उहे कहेन चलो तंची हमरे सथवा सथवा चल चलो। हाँ, चली जाओ दुलहिन, चली जाओ। हाँ, तिवारी के बिटिया बहुत बीमार होइ गई रही, बहुत तेज। जाओ दुलहिन, देखि आवा। वह तो बुढ़ऊ हमहू इनसे कहे, कहे चलो सबके दुआरे मुहारे जाए के चाहिए। अरे जब जाब आइब तब त हमरे खियाँ केहू आए जाए, आज का हम न जाब त हमरे खियाँ के आए? जाओ भौजी जाओ, हाँ जाओ, चली जाओ, हमरे लोग जात हई। उहे कहत रहन बुढ़ऊ, अब देर होत बाटे चली जाई, अब जानत है आई कुल घरे कुछ ना कुछ करे के बा, बहिनी अम्मा खियाँ से आयन है, बड़ा काम बाटे घरो। अइबो जल्दी जल्दी, कहीं खड़ा रहबो पिछुओ, आओ जल्दी से चलो। देखत है भैया लोग, मेहरारू जौने पावा उहे करवाए लें। बताओ, अब इनके साथे साथे जाई हम उनके बिटिया के लगे। अब बताओ, उनके बिटिया बीमार बा, इनका जाए के चाही, मेहरारू हैं तो हम अब पता न का करे जाई। लेकिन ना जाब भैया, तो अब्बे हमार जान खाई ले। वीडियो कैसे लाग भैया, कमेंट करके बतावत जाया और लाइक, शेयर, सब्सक्राइब सब कर दिया। धन्यवाद।